चिंटू बच्चा, तोहरी ताईं बढ़िया बढ़िया नवा नवा कपड़ा, खिलौना कुल लाए हई बच्चा। मामा नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। मामा नमस्ते, पूरी खाए सस्ते। मामा नमस्ते, पूरी खाए सस्ते। अरे चिंटू बेटा, ये सुनाए काहे चाहे तोर मामा हुए रे? अरे दीदी, कौनो बात ही नहीं, गदारा हुआ, गदारा मजाक तो करबै करी है। हाँ भैया, अरे बहुत उखमजिया होई गा भाई, ये करी बात एक बुरा ना माने भैया। अरे दीदी, कौनो बात ना, हम का हुआ कुछ कहा था। अच्छा, और बतावा दीदी, घरे हाल चाल सब ठीक है? हाँ भैया, घरे हाल चाल तो सब ठीक है बा। आ जीजा का हाल खबर बा? सऊदिया में रुपयवा कमाता है अचक्के कि नाय? हाँ, कमाए तो गा है सऊदिया में, अब देखा कमाए केतना लइके आवत है। अबहीं 21 साल तो होत बा गए उनका। हाँ, तो कह दिया जीजा सऊदिया से रुपयवा भेजे जवन कमाता है। जवन छपरा छुपरी रखे यहाँ, टेंट फेंट लगाए यहाँ, पर्दा, एका सब हटावा, बढ़िया घर बनवावा, एकदम तगड़ बिल्डिंग। ए, केतना बेकार लागत भाई, का हवा टांगे यहाँ टेंट यस। अरे भैया, वो बयरिया वरिया लागत है ना, ठंडी हो तो हम कहे ला थोड़ी काट कइ दे ई पर्दा वर्दा से। अरे ई पर्दा पर्दी हटावा, रुपया मंगावा सऊदिया वाली और बनावा बिल्डिंग हिया। हाँ, हाँ, ठीक बा भैया, आवे तो दिया चिंटू के पापा का सऊदिया से कमाए के, ओकरी बाद बढ़िया घर बनवाओ यही। हमहू वही सोचे ही, पैसवा कमाए के आवे चिंटू के पापा, तो चार तल्ला इकट्ठे बनवाओ। हाँ दीदी, चार तल्ला नहीं, 10 तल्ला बनवावा जानी। हाँ, पूरे गांव भरे में सबसे बड़ा घर तोहरे रहे के चाही। सऊदिया में कमाता है हचक के रुपया जीजा, तो रुपया का करी है रखी के? हमें कमाए के तो पहिले घर बनवावा बढ़िया फर्स्ट क्लास, बंगला बनवाओ बढ़िया, जैसे हीरो हीरोइन के रहत है, बढ़िया एकदम फर्स्ट क्लास, एक नंबर के वीआईपी। हाँ, हाँ, ठीक बा भैया, आवे तो दिया पहिले कमाए के चिंटू के पापा का। और दीदी, जीजा जब आवे लगी हैं तो उनसे कह दी हमरी ताईं एक ठी लुंगी लई हैं सऊदिया से। हाँ, सऊदिया में सुने हैं बहुत बढ़िया बढ़िया लुंगी मिलत है। अच्छा ठीक बा भैया, कह दियब, कह दियब। अच्छा और बताओ भैया, घरे हाल चाल सब ठीक बा? अम्मा अम्मा सही है, भौजी भौजी ठीक ही है? हाँ हाँ दीदी, सब ठीक ही है, कवन टेंशन ही बा। ठंडी में न कहूँ बहरे जाए के बा, ना कौनो काम धंधा बा, बस घरे में बैठ के खाती है मजे से। अब तो ये ठंडी में है तपता बार के सुबेरे संझा भाई तापा करत ही सब। हाँ, काव करे के बा। हाँ, हाँ भैया, ठंडिया तो होती नहीं भाई, शायद बहुत तेज। हाँ दीदी, यही ठंडिया के जाती तो हम आए ना पाइन खिचड़िया लइके। कहिए समय करत रहे कि आज जाई, बिहान जाई, कहिए टाइमिये ना मिलता रहा। तब आज कौनी खान मौका निकाल के हम कहन कि आज तो अपने दीदी के खिचड़ी पहुँचाए के आओ, चाहे जवन होइ जाए। अच्छा, अच्छा। हाँ तो दीदी, या देखा तोहरी ताईं बढ़िया बढ़िया एकदम कढ़ाईदार बनारसी साड़ी लाए है, 10-10 हजार वाली, एक दुई ठी ना, तीन ठो लाए है। अरे हाँ, तो ई तो बहुत बढ़िया बढ़िया साड़ी ले आया है भैया हमारी ताईं। हाँ, सबसे बढ़िया, सबसे महंगी वाली साड़ी लाए है। हम कहन हमरे दीदी के खिचड़ी ले जाए के बा, और बढ़िया जौन हुए तोरे दुकान में वही दिया हमें। ये 10-10 हजार के मिली तीन साड़ी, यह ले रहा है। देखा दीदी, बढ़िया बा ना? हाँ, हाँ भैया, बहुत मस्त बा ई तो साड़िया। अरे, तीन साड़ी ले आए हो, तब तो जान लिया, अब हमें साल भर अक्का साड़ी वाड़ी खरीदहिन के ना पड़े, यही से हमार काम चल जाए। अरे मामा, हमारी ताईं कुछ ना लाया। अरे चिंटू, काहे रोए लाग्या हो? ए, तोहरी ताईं बढ़िया बढ़िया नवा नवा कपड़ा लइके आए है। अरे मामा, हमारी ताईं कपड़ा लाए है? हाँ, या देखा झोरम तोहरी ताईं लाए है कपड़ा तीन चार ठी। पहिर के मजे से घूमे हीरो बन के अब, हाँ। जींस ला है, जींस बढ़िया वाली तोहरी ताईं। अरे मामा, तब तो मजा आ जाए, जींस हमारे ना रही अक्का। अरे चिंटू बेटवा, एक ठी ना है, तीन ठी ला है तोहरी ताईं, पहिरे पूरे साल अब। अरे जब तक हम जिंदा ही तोहार मामा बनवारी पाड़े, तब तक तू चिंता ना करे बच्चा। हाँ दीदी, हम कहें चिंटू बा अकेला, वहू ताईं ला ले ले कपड़ा, तीन चार ठी ले ले है। अरे भैया, तब तो जान लिया हमरे पूरे घरे भरे के मनइन की ताईं कपड़ा ले आए हो। अब तो जान लिया साल भरे के हमार बहुत रुपया बच जाए, कपड़ा लत्ता ना खरीदे के पड़े। अरे दीदी, जब तक हम जिंदा है तब तक तू चिंता ना करी, हाँ। कपड़ा लत्ता लावा करब, दिया करब, खाली कपड़ा लत्ता ना ला है। या देखा, एक झोली फल फूल ले आए है मंडी से खरीद के, बढ़िया ताजा ताजा। ई बोरा में राशन पानी अम्मा भर के दे हैं। आप दुइये जने यहाँ तो कम से कम 5-6 महीना तो चलिन जाए राशन पानी। कोटे फोटे से तोहरे सबका राशन खरीदे के जरूरत ही नहीं ना। अरे भैया, इतना राशन दुइये मनई के हमरे 6 ना, कम से कम 7-8 महीना चली जाए। अया देखा दीदी, बढ़िया वीआईपी वाली मिठाई लाए है तोहरी ताईं, रसगुल्ला, छेना, कलाकंद, 5-5 किलो कुल बा। हाँ, 15-20 किलो या मिठाई बा, जान लिया। अरे, इतनी मिठाई तो हमरा सब 5-6 महीना चलावा जाए। अरे भैया, खिचड़ी पे इतना सामान लाया हमरी ताईं, हम तो बहुत खुश है, बहुत खुश। भौजी, भौजी हमें कितना मानत हिन बतावा, हमरी ताईं इतना सामान भेजवाए हैं खिचड़ी के। या दीदी, तुहू जौने डाइन के ना ली, या देखा, फोन करे शुरू कर दी तुरंत, आएगा मोटकी फोन। ये देखा, 72 मिस कॉल मारे बा मोटकी, बतावा। अरे भैया, उठाई ले, देखा का कहती है भौजी। अरे दीदी, छोड़ा एका मोटकी का, के फोन नहीं टोन उठाऊ हम। एका कौनो काम नाहीं रहत घरे में, बस वह मोबाइल लइके सबके मिस कॉल मारे के शुरू कइ दिया था। अरे भौजी ऐसी हैं। यह देखा, अब हमरे मोबाइल फोन करती हैं भौजी। ए दीदी, उठाई ना मोटकी फोनवा, अब्बे नाहीं तो ऐसे देश भर एक टिटिम्मा करे। अरे लगाओ रे मोटकी फोनवा, बनवरिया के लगा, खिचड़िया दइ के आवत बा कि नाहीं? लगावत तो है कब से, फोनवा नहीं उठावत है हमार, काट काट दियत है। अरे काटत ना होए हमार बेटउआ, टावर वावर ना होए, नेटवर्क ना होए, यही से ना लागत होए। हाँ बूढ़ा, तुहे ज्यादा पता बा ना, नेटवर्क बा कि नाहीं, घंटिया जाती बा तब्बो नहीं उठावत है। अरे काहे फोनवा तो ना उठावत बा? ना वो नहीं उठावत है, और उनके दीदी के लगे मिलावत है, उनहु नहीं उठावत है। 72 दाईं मिस कॉल मार चुके हैं, लेकिन अबहीं एक्को दाईं फोन ना उठाए। अरे भैया, फिर से फोनवा करती हैं भौजी, लावा उठाई ले, नहीं तो पे चार बात हम इनका देई हैं। हाँ हेलो, नमस्ते भौजी। हाँ नमस्ते नमस्ते, कहाँ है तोहरे भैया? उनका दिया फोन, पहले बात करवा हमार तो। हाँ? अरे भैया, भौजी बहुत तेज गुस्सानी है, लिया बतलाई लिया। ए, का होइ गया का मोटकी का? हैंड फ्री करा तो दीदी, लावा देखी का कहती बा। हाँ, ई लिया भैया, हैंड फ्री कर दिया था। Hello, hello. हाँ, हेलो के माई, बतावा का आय? अरे मोटकी, कवन दाई परि गए, मार मिस कॉल पे मिस कॉल मारे जाती है। अरे हम कहा थे आज घर आउबा कि वही ठिकाना लेबा? अबहीं तक तो खिचड़िया दइ के नाहीं लौट्या। अरे भौजी, अबहीं तो पहुँचा तो है भैया, इतना जल्दी कहाँ लौट जइहैं? का? अबहीं पहुँचा तो है? अरे बिना उखवे निखरा हुआ है, खिचड़ी लइके गए, अबहीं जाके पहुँचा तो है, कितना टाइम लाग गए इनका रही हम। अरे मोटका, साइकिल से आवे टाइम लागत है, एक तो जाम लाग गा रहा है तीन चार जगह ही। उरइहे में पता नहीं कैसे लाइट लगाई दे हैं सारे, लाल बत्ती, हरी बत्ती, नीली बत्ती जलावत सारे, वहीं 3-4 घंटा लाग गा हमें। तब तक हम कब्बे ना पहुँच गा होइत की। हाँ भैया, हमरे चौराहा पे लाल बत्ती लागी बा। वहू में बहुत जगह ही जब लाल बत्ती जल जात तो रुके के पड़त है। हाँ, वही तो देर होइ गई दीदी हमें। तीन चार जगह जाम लाग गा, वहीं रुके के पड़ा, लाल बत्ती जल जात रहे, थोड़ी देर रुका, फिर चला हुआ। अच्छा, लाल बत्ती और पीली बत्ती छोड़ा, अभी बतावा आज घर आउबा कि नाहीं? ना आवत हो तो बताओ, तोरी तक खाना वाना ना बनाई। अरे आउब काहे ना रे मटकी, आउब, खाना वाना बनाए रखे रहे समय ताई। बस अब थोड़ी देर में हियाँ से निकले वाला है हम। अरे पूछ अब बिटिया से हमरे खिचड़िया उचड़िया पाइस बढ़िया से, खुशी बा कि नाहीं? इन तो बूढ़ा अपने बिटिया में चिंता मरी जाती है। हेलो, हाँ चिंटू के माई, अरे खिचड़ी उचड़ी पायो कि नाहीं, लइ गए चुलबुला के बप्पा? हाँ, हाँ भौजी, अरे बहुत सामान भेजवाए दियो हमरी ताई तू तो। बहुत खुश है, बहुत खुश। यही जौन तीन ठी बनारसी सड़िया कढ़ैया वाली भेजे यहाँ, 10-10 हजार वाली, बहुनी की साड़ी बा, बहुनी की भौजी, मजा आइगे देख के। एक पहिरब तो एकदम मस्त जमे हमरे ऊपर। का? 10-10 हजार के साड़ी? हाँ भौजी, तीनों 10-10 हजार के जौन साड़ी भेजे है ना, तीनों बहुत मस्त बा, एकदम झक्कास। अरे भौजी, माने परे हमें बहुत महात है तू, इतना कुल मिठाई भेज दे है यहाँ बढ़िया बढ़िया वाली, वहाँ रसगुल्ला, छियाना, कलाकंद। अरे बहुत नीक नीक मिठाई बहुत ढेर के भेजे यहाँ, माने परे भौजी, बहुत नीक यहाँ तू। का? रसगुल्ला, छियाना, कलाकंद? अरे कितनी मिठाई लइ गा है चुलबुला का बप्पा। अरे एक एक डिब्बा में बा होए 15-20 किलो तो होबे करे, 5-5 किलो कुली। हाँ, फला एक झौली भेजे यहाँ, बढ़िया ताजा ताजा सेब, संतरा और अंगूर। अब इतना फल तो जान लिया हमरे कुली घरे खावा जाए 1-2 महीना तक, दुइये मनई तो है। का? एक झौली फल लइ गा है? हाँ भौजी, एक बोरा में जौन ई राशन पानी भेज दे यहाँ, एकदम मुचा मुच इतना राशन पानी तो जान लिया, 6 महीना, 7 महीना हमरे सब खावा जाए। अब राशन पानी खरीदे के जरूरत नहीं है ना जाना हमरे सबका। ए भगवान, एक बोरा राशन लइ गा है चुलबुला का बप्पा। अरे खिचड़िया कुल पाइ के बा हमार बिटिया कि नाहीं? का कहिस? वो जौन दाल चाउर कुल राशन पानी बांध के दे रहन, पाइस कि नाहीं कुली? अच्छा, तो ई सब तोहार कलाकारी आए बूढ़ा। कुल राशन पानी वो अपने बिटिया के पठाई दिए बांध के बोरा में। चाहे हियाँ कुल घरे भूखे मरे वैसे खाए बिना। अरे मटका, का घरे में राशन पानी कुल खतम होइ गा बा? अब भाई रखा तो बा, खाइया भाई। अब साल भर में एक दिन खिचड़ी आवत तो खिचड़िया ना पठाए अपने बिटिया खिया। अरे तो कुल घरे लुटाई दिया इसे, दे दिया दान अपने बिटिया का, का करे रखिया? 10-10 हजार के साड़ी, एक झौली फल फूल, एक बोरा राशन, रसगुल्ला, मिठाई, छेना, कलाकंद, इतना सामान लिए में 50,000 रुपया लागे होई। कहाँ से आए रुपया वही तोहरे लागे? ये मटका त्योहारी दे है अपने बिटिया के, तो तू अब तू हिसाब जोड़तिया, हाँ? काहे ना जोड़ी जाए। चली यहाँ हिसाब मांगे मोटकऊ। अबहीं जब तक हम जिंदी है, घर में हमार राज चले, तोहार कुछ चली ना पाए मोटकऊ। ज्यादा मालकिन ना बना। हाँ, बूढ़ा महारानी बन के तो बैठी नहीं है तू। पूरा घर एक मारा बर्बाद होत बा। मोटका तू ज्यादा बोलत या, रह जा, आवे दे बनवरिया का। तोहका हम नीक के हुमको आई, तब जाके तू तरहत होबू। हाँ, जबान ज्यादा चले लागी। हाँ, कही बूढ़ा हमका हुमकबू तू। बुलावा अपन बेटा।